ला तोहू पी ले थोड़ी सी। आ तोहू कहाँ पैला है? तू मेहरारू ढेर का रुको जरा, सबर करो। कहो हे? का हो? आलनन तोरे घर में गई ना हा मुर्गा आना? हाँ यार, कब्बा के त गलन सब जनी मुर्गा आना। बौराई यहाँ से नहीं, कब से हम प्याज, लहसुन, आदि, मरचा काट कुट के हम रेडी कैले ही ना। अरे यार, हमार त कराही में तेल जरत ह। हाँ, हम तो जान डाल दे रहे प्याज तड़का, हम कहे ये बस तुरंत धो के डलही के रही। हाँ, तो तू इहो जान जा, अगर आज न आयल मुर्गा ना, तो आज होली खराबे होई उनकर। ई जान जा, होली कम, गाँड़ खोली ज्यादा होई उनकर। सुबेरा के गलन सबके घरे बन के खवा गल होई, मजा धोवा के साफ हो गल होई, हमरे घरे सुबेरा के निकलल हन मुर्गा। बहिनी हे दे, 11 बज गल, हम उहे अगोरथी कि आवा लड़का कुल रोटी बना देले, चावल बना देले, लड़का कुल अगोरथन कि कब आई, कब मुर्गा आई, कब मुर्गा आई, मुर्गा अंडा देत ह। बहिनी तोहार तो बड़ा बड़ा बहन समुझदार बहन, हमार तो छोटवार बहन जाके हाँ, हमार तो बियाह करे लाए होइ गल हन। कुल बेचारन ललचिया ललचिया था ना, "ये मम्मी ओकरे घरे मुर्गा बन गल, ये मम्मी ओकरे घरे बन गल, हमरे घरे कब बन, हमार कोढ़िया कब्बे का गल बा।" हाँ, तो आज मिल जी ना तो होली उनके गाँड़ी में ना देब हम। अब हम जनता ना, हम उम्मे के मेहरारू है। सबेरे से कुकुरा के हेरत ही, हम जानत है तोहार जमाई एक नंबर के बेवड़ा है ना, वही संगे गल होई कोढ़िया वो। अब का कहत बाऊ बहिनी, हमार जमाई बेवड़ा बा, त अपने जमाई के अलगे से भेजे के चाहत रहन, का करे भेजे? अरे तो साठ गाँठ चल, इसलिए मेहर भतार भरन फुकौना दू का दूनो। हाँ, तो उ सब में रास बास रहाला, तू ही अखे हऊ, हमसे नाही रास बास रखत। का करब रास बास? झनझनाइत रहल। गलत हन मारा दिन, त्योहार बिगड़त हन मारा हाँ, तो बदे। पकड़ के जावा, वहीं मारा गरियावा, अब हम छूट दे देती, होली के दिन आज छूट है तो है। एक तो अबीर लगा दे हन कुल देवर, अब चक्कर से तो उतन से मुर्गा बनाए हमारे तो खाता। खुदा, हमारे तो मन करता सुन जाई, आए तो अपन बनाई बेचारा तो खाई। ए, तू जान जा, अगर आज देखाए गए ना, तो उनके हम गाड़ी में बांस मारे, होली उनके गाड़ी में चल जाई। अच्छा, रखे हो, एको रखे हो का? ऐसा का? चुप रह तू बहिनी, हमरे घरे के पियाला। अरे, ये ततका मतलब नाई समझत हऊ का यार? डंडा। हाँ, लबेदी रखे हऊ। यार, यहाँ लबेदी लेके आवत है। हमरे घरे में कोनो एक ठो होई तो हमहू के दे दिहा। आज हट रे, यहाँ का कर दी रस्ते पड़े में, हट। अरे, अरे, हाई पेड़ के जमा देले से रस्ते मर्दवा देख के फेंका पे ले। देखत हऊ? देखा, नलिया में न गिरे। देख ला। पेड़ एक मार के तोरत है, पेड़ आज जमाई गल है, आँख फूटल आज जात रहा रास्ता पकड़ के। आ तू कब का गल ला, हम मुर्गा या ना? मुर्गवा कहाँ रह गया? ई का का मेहरारू है? इधर हरिया है। मतलब मेहरारू के मुँहे ना लगे के। अरे हरिया है। मुँहे मत लगा ना, गले लग गया होली में। ए। हाँ, फूका ले सही तो मुँहे ना लगे। हे, हे, कुर्चा मना। गले ना मुर्गा लगे, मुर्गा, मुर्गा कहाँ रह गया? तू चुप रहा पहले, हमें बोल लेवा दा। मुर्गवा है? अरे यार, चलते उधर रहल जाते यार, उधर पहले तो हम लोग मुर्गा देख ना, कहा था कि हमार आदमी नीक है, तोहार आदमी बेवड़ा है और तोहार आदमी मारत बा, ढरका थमावत बा हमरो आदमी। सास बोले रे। मुर्गवा हो? उ गलो पेड़े पर अंडा दे। अच्छा, मुर्गवा पेड़े पर अंडा देता। तो तोहू धले बा दू चार ठो बच्चा। हाँ, वो पोखरा के बीचों बीच पेड़ हो ना, हाँ। ऊपर चढ़ के अंडा देता हूँ। हाँ, तोहार बहनोई लगल रहा ना पोखरवा में ना। ए, ई के मेहरारू बहुत बहस कर रहा है। अरे, मतलब, भाई, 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 तोहार पोखरवा में मुर्गा रहल ना, अंडा देत रहल। तोहार जीजा ले पोखरवा में मुर्गा बैठौले रहा ना। हाँ? एकरे घरे का जज जैसन बात कर रहा। हाँ, हाँ, हाँ। मारा मुंह पीछे घूम जाई, मारा मुंह पीछे घूम जाई। देख ला, का हम देखी? अपने के देख ला, पियतो बाहेन, पियौतो बाहेन। एक घर में लिया है। एकर दोष बा। ये दरुआ। तू केकरे घरे खाऊ? अब ला तोहू पी ले थोड़ी सी। अब तोहू कहाँ पी के पैला है? तू मेहरारू ढेर का उठा के ठीक है लिए। तोहरे घरे के मेहर खाई क्या? नहीं, तोहर मेहर नहीं, ये हर आवाज। हाँ, वो भी लगवा, हैं? देख ले। ए, ई क्या है? अरे मतवा हटाओ, मतवा हटाओ। अरे अखिया पे तो पट्टी पड़ल हो। तो मरला हम ना? ना, हम मेहर लइका के हाँ? मरला हम तू ना? तो मर ली है? हाँ। के मारे तो? तू, हाँ, फूका। मुर्गा, ला मुर्गा, ला मुर्गा, ला मुर्गा, ला मुर्गा, ला मुर्गा। ले जा, मुर्गा, ये तो हम फूक जल जा। मुर्गा खाए आल हम, फूका उन लोगन नहीं तो। मुर्गा आ रंग हम, मुर्गा अपने अपने गाने में नाल है, उनका बहनोई लोग पोखरवा में। मुर्गा पोखरा में अंडा अब देई। इनकर जीजा लगौले हन पौधा पे, मुर्गा अंडा देत है।